और अछेवर दादा आइ गयो, हम तो तोहरे घरे जात रहेन है। वो अपने बेटौना के जवन है, वो चड्ढी ललवा, ओके बियाह तय करेन है। तो कैसे काव करा जात है, हम पहली दाईं करी तहन, कुछ हमें पतौ नहीं ना। तो हम कहेन कि चली दादा से मिली, अब्बे कुछ जानकारी देबे करिहें। तो कुछ बताओ दादा, बियाहवा कैसे करा जाए? जाओ भैया सुक्खू लाल, बियाहवा तय कइलो, हमसे कुछ बतौबे नहीं भयो, जौन मन कहे तौन करो। अरे दादा, उ हाल ना पूछो। एक दिन मलकिन हमरे गई अपने घरे, अउ हुआँ गई अपने साढ़ू के सड़ोइनिया के जौन उ बिटियावा रही है, हगनिया, वही से बियाहवा तय कइ दीन चड्ढी ललवा के। अब हम करी तो काव करी इतने हाली बोली में? आइ के हमसे कह दीन कि हम दिन तारीख सब रखे हैं। बताओ, उनका दिन तारीख अबही नहीं रखे चाहत रहा। अब हम करी तो काव करी? तो हम कहेन चली दादा से मिली, अब दादे कौनो उपाय बतइहैं। दादा, कुछ बताओ अब। तो अरे भैया सुक्खू लाल, जब तोहरे दुआरे बारात आई, तोहरे हगास लाग, अब तू हगबो कहाँ? सब कहूँ जौन है, गोहूँ बुआई गा, रूंध गा, तोहे हगे जगहिया न मिले, तो कहाँ हग देबो तू, अब बताऊ? अरे, अरे, अछेवर दादा, हमरे ऊपर पहाड़ फाट पड़ा है और तुम्हें मजाक सूझी है। अरे, कुछ सही रास्ता बताओ, हम तुम्हें कुछ नाश्ता पानी खवा देबे अब्बे, यादव होटल पर ले चलो, कुछ समोसा पानी होए जे, लेकिन रास्ता तो बताओ हमका थोड़ा जरा। तू घर भर एक्कई खानी बाटू, जौन तोहार मेहररुआ बाटी, वो अपने मन कई करत ही। अतरी जल्दी हाली मा बियाह गवन करा जात है? अरे दादा, उनके बात ना करो, उनके तो एक सेर अलगेन चुरत है। बस दादा, कौनी मेर इसे हमें उबारो कि चड्ढी लाल के बियाह होइ जाए, बाकी तो सब देखा जाए बाद में अब। अरे चड्ढी ललवा के बियाह तय कइले, उसे एको बार पूछेउ, उका काव चाही दहेज मा, पूछ लियो एक बार वहू से। रुको दादा, फिर चड्ढी ललवा के बुलाई तहन। चड्ढी ललवा, अरे ओ चड्ढी ललवा, कहाँ हस? जल्दी आओ, तोहार बियाह तय कइ डारेन, आओ, आओ। का होय बप्पा, चिल्लात हव? हमें गोलियो न खेले देबो? अरे ससुर दास, तोहार गोली खेले क उमर है, अब तोहार बियाह तय होगा। ई बताओ, बियाह में काव काव लेबी? बप्पा, हमें अपने बियाह में जवन है मोटरसाइकिल चाही, हाथे घड़ी चाही, डबल बेड चाही, और हाँ, उ टीवी चाही। टीवी तो हम बहुत देखी थे, दूसरे के बहुत जाई थे देखे। बप्पा के जो साथे में गोलियो दे दे हमें कुछ खेले ताई, कैसे हम गोलिया फिर कैसे खेलबे? गोलिया हमें जरूर मिले चाही। अरे इनके घोड़न के देखा, इनके बहुत बड़ी मांग है। जानो ये IAS PCS हैं ससुर, काला अच्छर भैंस बराबर हैं, मांगत हैं गाड़ी। अरे चड्ढी लाल बेटवा, तू तो बहुत चीज मांग ले हुए। अच्छा, ई बताओ, जौन गड़िया लेबो, हमन तेलवा भरावे के पैसवा है कि फिर हमहिन से गोहुआ धनवा बेचुआए के तेलवा भरोबो? कुछ तो बताओ। अरे नहीं बप्पा, जौन 15 बिस्सा खेतवा है, ओका बेच देंगे और बहुत सौ ले पैसा मिल जाए, वही का जौन है लाइक तेल भराए भराए गड़िया खूब दौड़ावा जाए। ई बताऊ चड्ढी लाल, जब खेतवा बेच देबो अपने दुल्हनिया कहाँ से खोवो लाए लाए? अरे इनका ससुर का का पता, फिर से हमहिन का खवावे पियावे के पड़े। एक तो खेतवो बेच दइए, हम मजदूरी कई के इनके मेहरुआ के पेट भरवे, कहाँ तक ही हम के पउबे चड्ढी लाल, कुछ सोचो। अरे चड्ढी लाल, एक बात यह है, अगर गड़िया ना लियो बियाहवा मा, तो का ना बियाहवा करबो? नहीं, हम ना, हम ना, हम गाड़ी जरूर लेबे अपने बियाहे मा। अब तुहिन बताओ अछेवर दादा, एमन किया काव जाए? इनके बियाह करब तो गाड़ी मिले, गाड़ी में तेल भरावे के पैसा नहीं, अब एमन काव करी, हमरे कुछ समझे में नहीं आवत। ससुर दास, चड्ढी लाल के बियाहवे न कराऊ, न रहे बांस, न बाजे बांसुरी। सही कहे हो अछेवर दादा, हमरो अब यही मना कहत है, यही कह दीन जाए बस। नहीं, नहीं, हम बियाह जरूर करबे, हम गाड़ी जरूर लेबे। नहीं, नहीं, हम बियाह जरूर करब, हम गाड़ी जरूर लेबे।